हम सब इतना गरीब है, झड़ुआ कूची बेचे से चार पैसा मिलत उलत नाहीं ना। केहू बा हो बहिनी? का लेके आवत हो बहिनी? अरे बहिनी, लइ ले हो, झाड़ू लेहे है, कूची लेहे है। दे दे, देखी कितने में देत हऊ है। आए लइ ले अम्मा। देखी तो आ कुछ। गरीबो मनई कुछ समझा करा अम्मा। अरे अम्मा, उतरवाई ले तू पहिले। आई बिटिया, उतार ले सच। आई उतारा बिट्टी। ए अम्मा। कितने कितने देत हऊ कुचिया? हे अम्मा, कुचिया 15 के देत है, झड़ुइया 25 के देत है अम्मा। बहुत गरीब है अम्मा, लइ ले अम्मा। कुचिया जा, ऐसा लागत कुल बटोरी हउआ का? अरे नाही अम्मा, भाई हम माल उठाई के ना, ताजा लइके आवत है, बटोरी अटोरी नाही। अरे अम्मा, ऐसन जिन कहा अम्मा, जय दुआरे जात है, आज हमार केहू लेत नाही है। अमीर होते हैं तो सब रहे, अब गरीबों के तनी देखा अम्मा, कुछ लइ ला अम्मा। अरे का भउआ बतावा ई? अम्मा, ई 15 क हवई, ई 25 क हवई। का 5 रुपया मोका देबो? अरे अम्मा, 5 रुपया में कैसे मिले तोहैं? 5 में न मिल पाए अम्मा। तब कैसे हमसे तोसे पटे, बतावा? हे अम्मा, बहुत गरीब है, अभी इतनी दूर से मूड़े धइ के लइ तो आवत से गरीब हम है के? काहे नाही अम्मा, गरीब नाही, कुछ लइ ले अम्मा। अरे बहुत दूर से आवत है। गोहूँ चाउर नाही ने, लेवइये तो है झड़ुइया, बाकी बहुत महंगा देत हऊ। ना लेबू अम्मा? हम नहीं ले पाऊ है, बहुत महंग, पैसवा ना का दे। का उतरवाई लहू अम्मा? अरे हम जानत हैं, हम तो सोचे दुई दुआरे और गई होई, का उतरवाई लहू हमार? अरे हम सोचे 5 रुपया। चला बिटिया, हमार तोहार गरीबी केहू सुनइ वाला नाई ना, चला दूसर दुआर देखी। हे लइ ले बिटिया तू। बड़े उम्मीद से उतारे रहे, हमारे को बोहनी कराई उम्मीद से हम बैठी रहे लेवइ बदे के। बाकी अब का सोचे रहे बोहनी कराई देबू, नाई कराऊ हमार। गरीब बहुत है, कुल मुसीबत बताए, लेकिन तू नहीं के आए दू। का बताए, हमरे पास पैसा ना उतना बा, तू जितना बताए। जा दे अम्मा, नाई बा कौनो बात नहीं। चल थे दूसर दुआरे आओ। जा देख ले। अरे रामो। चला बिटिया, आवा। ना, गरीब के केहू सहारा देइ वाला नाई बाटे। अमीरे के सब पूछत है। यूं देखा घर केहू बा। अरे हे भैया बहिनी, केहू बाया हो? अरे ला भैया बहिनी, झाड़ू लइके आई है। झाड़ू? अरे बाऊ अम्मा, झाड़ू कूची लेबू? उतारा। उतारत है अम्मा। उतार। अरे अम्मा, बहुत वजन बा। तो का करी, इतना वजन लेके डोलत है? अरे अम्मा, बहुत थक गए। जब इतना वजन लेके चलत है। ए अम्मा, ये पेटवा खातिर कुल करे के पड़ जात है। मानत है भैया, मानत है, पेटवा के खातिर कुल होत है। पेटवा के खातिर। कत बोहनी ना तोहर भाई? नहीं अम्मा, सबका चली आए, जवन कहब न, गरीबे केहू नाई सुनत, हमार केहू नाई लेहेन। केहू ना लेहेन? ना। यही एक जनी रहीन हमार, जौन तोहरे पड़ोसी, गए रहे उतरवाए लेहिन, केतने में देत हऊ, मोल भाव कुल कइ लिहिन, लिहिन नाई हमार। हाँ। कहत हन कुछ ये जैसे घर बटोरी लागत है। ओ ना लेवइये हुई हैं। नाई लेवइये रही ना, तब आई। तब ई भौजा कितना कैसे लगा कुछ ये है? ए अम्मा, कुछ ये देबै 15 के, हे देबै 25 के। अच्छा। हाँ, देखा झाड़ू, यो नीक बा अम्मा, बहुत नीक बा। नीक त बा, हाँ। बाकी अच्छा हमरे पैसवा ना है भैया। पैसा ना है बा। नाही, पैसा ना है बा। लाई ले अम्मा, आज हमार बोहनी कराई हमार। बोहनिया कराई कैसे, जब पैसवा ना है, बोहनी कैसे कराई बतावा? तब दूसरे दिन आवत भले ले ले। तब का अम्मा, आज जेकरे दुआरे हम जात है, इहे सब कहत हम इहे बेच के चार पैसा पाई, दिवाली लड़के अड़ाका पड़ाका बोलौते। हम जानत है। अब का करी हम? अब उहे धरवत हमरो, हमरे पैसवा नाहीं है। हमार गरीबो सुना करा, कुछ होय दे दे तू। बतिया ठीक कहत हो भैया, बाकी पैसवा नाहीं बाटे। अरे मोर का तोहरे दुआरे आई गए। का भइल हो? ए, उतरवाए रही ना अम्मा। बहुत महंगा देत रहीन है। अच्छा अम्मा, शहर बाजार बेटवा नात जात होई, पता लगा लू, महंगा देत है। अब कहा था ना 15 रुपया, 20 रुपया में। हम कहे काल तो आए रही है, देखा 10-10 रुपये के देत रही। का अम्मा, ऐसे? रुपये देत है बहिनी। हम महंगा ना देत है अम्मा, लई ले, लई ले, हमार बोहनिया कराई दे। और तब अब देखा, मोहे बहुत लागत, देखे नान के लड़के संगे हाँ, संगे लेके तो आए हैं। मोहे लागत होते काट के ले जा तू। ना, तू 15 रुपये भी कौ ले ले। देखा भैया, हमें बैठत पटत ना आई ना। हम तू लेके जा अपन। तू अपन दूसर दुआ देखा। जा देखा। चल होता तो चल। अब तो बहुत प्यार से बोला है। चला बिटिया, गरीबे केउ न पूछे। चला बिटिया, गरीबे के हमार तोहर केउ न ले। हाँ, जाई, जा, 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 हमार तोहर पटते नहीं ना। हमार तोहर पटते नहीं, हम का ले। जा दूसरे दुआरे, जा। जात है अम्मा, लेकिन तू सभी केहू गरीबन के मुसीबत समझा करा। अरे भैया, इतना महंगा हम लेबे नहीं करब। ऐसे ही न रहबू सब दिन, ऐसे ही हमहू भगवान आगे बनइहैं। हाँ, जा, भगवान तो आगे बनउबे करिहैं, जा। जात है तोहार सब तो।